बहिनी, पहिले हमरे रखिया बान्ह दे, तहार भौजी जइहें नैहरे, तैयार होइके बैठी हैं, लइके जाई। नहीं बहिनी, पहिले हमरे बान्ह, तोर छोटकी भौजी बैठी हैं तैयार होइके, लइके जाए के बा हम्मे। नाही बहिनी, पहिले हमरे बान्ह दे, तोर भौजी कब्बे से तैयार हैं, सुबेरे से लखत हैं कि दीदी आवे रखिया बान्हें। अरे बहिनी, तोर छोटकी भौजी तैयार होइके सुबेरे से लखत हैं, पहिले हमरे। ए भैया, रखिया कैसे तोहरे सबके हम बान्ही? जौन मेहरी कहे में दोनों जने चूल्हा बार लिहा अलग अलग। हमें पता होत दोनों जने चूल्हा बार लिहे है ना, हम आइत ना। बूढ़ महतारी अकेले खाना बनवत बिया, दोनों भाई अपन अपन चूल्हा बार बार अलगे अलगे बनवे शुरू कइ दिहा। हे भैया, तनकी पूछते बहिनी से कब तक अइहें रखिया बान्हे। अरे हमरे मलकिन तैयार होती हैं, कहिन चला जल्दी, कहे बहिनी आइ जाए, रखिया बन्हाइ ली तो चली। अरे फोनवा करे है भैया, पहिले बहिनी उठावे तो। हाँ बहिनी, हाँ, कब तक अइबू? तहार भौजी तैयार होइके बैठी हैं नैहरे जाए ताई, अउ तू जल्दी से। आवत हन भैया। हाँ बहिनी, जल्दिए आऊ। ए मलकिन, मलकिन। का है जी? मलकिन, मलकिन रटे रहत है। ए, का कहत है, बोलबो करबे कि खाली बलइबे किहा है मलकिन, मलकिन? कहत रहे मलकिन, का बनाए हऊ आज? ए जी, का बनाए है? हम तो तैयार होत रहे है कि राखी बान्हे चले ताई। हम तो कुछ नाई बनाए है। ए, पता ना छोटका से पूछा, छोटका बनाए उनाए है इनके ना। कहो मलकिन, तुहें नाय लागत रहा कि हमार बहिनी आज आवत हैं राखी बान्हे? अरे जी, लागत रहा है, लेकिन हमहू तो तैयार होइक रहा है, हमहू तो चले के बा राखी बान्हे। ए, छोटका बनाए होइहें। ए छोटका, छोटका हो। का है जिज्जी? छोटका, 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 जब देखा तब छोटका, छोटका चिल्लात रहत हो। का है बतइबू? ए छोटका, कहत रहे कि अब्बे बहिनी आवत हैं राखी बान्हे, का बनाए हऊ आज खनवा में? अरे हम तो कुछ नाय बनाए है, हम तो तैयार होत रहे राखी बान्हे जाए ताई। अरे तू नाय बनाऊ है जिज्जी, जानत रहू है जब। हमें तो केहू बतायो नाय रहा कि दीदी आवत हैं राखी बान्हे। अरे तू छोटी हऊ, तू नाय खाना बनावे लायक हऊ, हम बड़ी होइके चली खाना बनाई। अरे जिज्जी, एमे कवन छोट बड़ा लखाई क्या? अरे यही न पावे उहे बनाई ले। हमहू जात हई नैहरे बहिनी, वहीं खाब, चाहे बनवत खात जा, चाहे न बनवा खा। चला जी, चला हम चलब नैहरे। का भई मलकिन, कस भौजी बलाई हैं? कहत हइन खाना नाय बनाओ। अरे हम तैयार होत रहे सुबेरे से नैहरे जाए बदे, हम खाना बनाइब? अरे भौजी, तुहिन बनाई ले हो तो हमार मलकिन सुबेरे से तैयार होत रही हैं। काव कहा हो, छोट होइके चला है हमरे मलकिन का बोले? अपने मेहरारू के नाय बोलते है एक आखर। हे जी, अब हम तैयार होइ जाई, हमें लिया के चला। अरे रहि जा मलकिन, बहिनी आवत हैं, रखिया बन्हाई ली तो चलीत है। अबहिन भैया फोन किहे रहे। अरे आया तब न रखिया बन्हाई ली है, का जरूरी बा कि लखत रहा बहिनी का, बहिनी आवे तब रखिया बन्हावा। ए छोटका, खाना बनाई धूत जाऊ। हम देख ले तैयार होइ गए, हम खाना न बनाई, चाहे बने चाहे न बने, हम जात ही अपने नैहरे। तो ना बनावा, हम जात ही बूढ़ा से कहित है। चला, हमहू चलत हई बूढ़ा से कहब। ए दुलहिन, दुलहिन हो। काव है बूढ़ा? अरे लव तू खनवा खाई लेत, अब्बे हमार बिटिया आवत बिया, ओका ताई कुछ बनाई देत जा पूड़ी उड़ी। वह तो हम कहे आवत हई बूढ़ा, बतावा हम तैयार होत रहे नैहरे जाए ताई, छोटकौ सुबेरे से तैयार होती हैं, खाना नाय बनाए हैं। कहो छोटका, आज कुछ बनबे ना किहा? ई बतावा बूढ़ा, हम तैयार होत रहे, काहे नाय बनाए पावत रही? हमहू नैहरे जाए ताई तैयार होत हई, हमहू के अपने भाई के राखी बान्हे के बा। हमहू सुबेरे से तैयार होत रहे न राखी बान्हे ताई। हम तोहरे दोनों जने के काव कही, तोहरे दोनों जने जब देखा तब पटीदारी में चूर रहत हो। एका ना कहबू कि लावा मिलजुल के दोनों जनी कुछ ना कुछ बनाई लेई। हे बूढ़ा, हम बड़ी बड़कवा हई त हमहिन हमेशा चली चुल्हिया मुड़वा डारी। रोज तो हमहिन जाई त खाना बनावे, कहियो छोटका नाई जाती न सोझे। का बूढ़ा, छोट हई त हमरे नाम लिखा बा का कि हम चली सबके संती बनाई? हे बहिनी, ना हम तोहिन के कहात हई, ना ओनही के कहात हई। अरे बनावत जाबू त खाबू, ना बनाइबू त ना खाबू। हमरो बिटिया आवत बिया, उपवास करे और का करब? जा राखी बान्हे जाती है उ तो। जब कहे दोनों जनी बनाई ला, बनाई ला, लेकिन दोनों जनी के नाई देखान है। चला छोटका, चला, कुछ तू करा, कुछ हम करी। हे देखा, हम इतना देर से तैयार भए और 1 घंटा से बैठ के मेकअप किहे हई, हम खाना बनवे न जाबे आपन मेकअप खराब करे। तहार मन कहे तो जा बनवा। का हम अकेले बनाई देब? हमहू जात हई अपने मर्दे से कहि देब चला अलग होइ जा, न रहब इनके साथे, न बनवे के परी। दुई पतोह हईन, जौ कहा यक्कौ जनी डेराती होय। हम दूनो जनी के काव कही अब। ए मलकिन, मलकिन। ए जी, हमहू खाना वाना ना बनाइब, चला लियाइ के नइहरे। सब तो जात बा राखी बान्हे, हम हियाँ बैठ के खाना ना बनाइब। छोटका काव करत हिन, ना बनवाए पाइन? अब वो जात हईन राखी बान्हे, वो ना बनइहें। आ कि तो चल के बूढ़ा से कहा कि हमार अलग कइ दें, अब हम उनके साथे ना रह पाइब। रोज चला उनके साथे कुल करवावा तो खुश रहा थी। चला मलकिन, चला हम माई से कहित है कि हमार फरक कइ द्या, अब हमार न निमहे छोट भाई के साथे। ए का करब, हमार मलकिन कुल कराएं, अब बैठ के राज रचें। माई के लगे चले तो बदल न जाया। अरे नाही मलकिन, हम काहे बदलब? ए जी, हमें लिया के चलत है कि हम अकेले चली जाई? अरे मलकिन, काहे परेशान हऊ? अरे बहिनी, आई जा रखिया बांध दे तो चल देउ ना। ई तोहरे बहिनी के चक्कर में रहब, हमार मेकअप ना खराब होइ जाए। सुबेरे से 4 घंटा से बैठ के हम तैयार भए हई। अब यहीं रह जात, एक जनी जेठानी हईन, कहत हईन, "चला खाना बनवा।" हम खाना बनवे ना जाब जाने। अरे मलकिन, तोका हम खाना बनवे के नाय कहत हई, 1 घंटा से तैयार भा हऊ, तू खाना बनैबू? अरे पीछे तो लागी हईन, "चला बनवा, चला बनवा।" कि तो चल के बूढ़ा से कह दे, हमार फरक कइ दे। का रे नन्हकुआ, सुबेरवा से इन्हन दोनों बैठी हईन और खाना नाय बनाए पावत रही। कहो माई, तोका ये छोटकिन पतोहिया देखात है, कहियो भौजी को कहत हो कुछ करे क्या? अरे आज रक्षाबंधन रहा, हमार मलकिन सुबेरे से तैयार होए लागिन है, का भौजी नाय बनाए पावत रही? अब का करी, उनका बोली थे तो कहिहैं हम बड़ी है, हम इनका बोलत हो, और तोहरे मेहरे के बोली तो तू चलबे तोहर बोले। ये ऐसन बा माई, जब इतनी बड़ी परेशानी बा तो हमार फरक कइ दा, हमहू अपन दुई परानी अलगे बनाइब खाब। हमरो फरक कइ दा माई, हमहू दूनो परानी अलगे बनाइब खाब। अब एक में ना रहब माई, उहो हम नाय कहत ही, हमार मेहररुआ कहत बिया। हमरो मेहररुआ कहत बा माई, हम थोड़ी कहत है कि हम एक में ना रहब, इहे कहत बा कि हम एक में ना बनाए खियाए पाइब। हैया काटू नहीं के, दूनो जने के मेहररुए तो कहत है, दूनो जने थोड़ी कहत है कुछो। नाही माई, हमार मेहररुआ कहत बिया कि हम रह न पाइब, हमार अलगे कइ दे। अब कइ दे माई, आज से हमार चूल्हा अलगे कइ दे। हमरो कइ दे माई कहत है, हमार मेहरारू अब एक में न बनाए खियाए पाए कहत बिया। हाँ बूढ़ा, अब हम एक में ना बनाए खियाए पाइब, हमार फरक कइ दा। आज राखी के दिन है, हमार बिटिया आवत बिया, सब जने फरक होए जात है। अरे तो का भा, बहिनी आवत ही अपन राखी बन्हिहैं। हाँ माई, आवत ही ने अपन बहिनी बांध दइहैं राखी, का करे के बा? ठीक बा, जब तोहरे सबके इहे मन बा तो जा जा, अपने अपने चूल्हा अलगे बारा। जब तोहरे न सबका नाई जनात बा कि बहिनी एक ठू आवत बिया और मेहर हमार कुछ ना बनाए बिया, अब का बहिनिया खाए का ना, तोहरे सबका नाई देखात बा तो जात जाए अपन अपन ले ले। चला मलकिन, अब खुश भऊ ना, अब चला। चला मलकिन, अब थोड़ी बनाए ला दोनों जने भरे के खाई ले जाए तब चली। बतावा बहिनी लोग, इनके दोनों जने के नाई देखात बा कि अब्बे हमार बहिनी आवत बिया, काव खाए काव ना, मेहर ले ले फरक होई गएन आज रक्षाबंधन के दिने। अब हमार बिटिया आए, देख ले तो जर जाए। केस माई, बहुत मना उदास बाटे। अरे का करी बिटिया, आज तोहका आवे के रहा है कि दोनों जनी अपने अपन चूल्हा अलग कइ लिही। इतनी जून होई गे बिटिया, बहिन कुछ खाए के नाई पाए। अरे माई, जब दोनों भैया अपन चूल्हा अलग कइ ले हैं, तो का करे तू बताऊ ना है? बताए होते माई का करे आइत। ई बताओ माई, अब तोर खनवा के बनाए जब दोनों जनी अलग होई गई? अरे अब बनाई बिटिया, का करबे, जब दोनों जने अपन अपन चूल्हा बार ले हैं अलगे, हमहू अपन बनाइब। अच्छा, कहाँ हैं माई दोनों जने? अरे वहीं कै दुअरवा हैं बिटिया, और कहाँ रहिहैं? भैया, ए भैया। आई गयो बहिनी, सुबेरे से तहार राह लखत हई। ए बहिनी हे, भल किहू आई गयो, सुबेरे से लखत हई, तहार भौजी जइहें, उन्हों के लियाए के जाए के बा राखी बान्हे, ला जल्दी से बान्हा रखिया। हे बहिनी, पहिले हमरे बान्हू, हम देखा तोहरे पीछे आए जल्दी से। ए जल्दी बान्ह तू बहिनी, देर होत ब्या। ए बहिनी, पहिले हमरे बान्ह द्या। हम न रखिया तोहरे न बान्हब, न बड़किन भैया के बान्हब, हम केहू के ना राखी बान्हे आए हई। जब तोहरे सबका माई पढ़ाई लिखाई को लायक कई दिहिस, ते अपन अपन मेहरी ले ले फरक होई गया, बूढ़ महतारी छोड़ दिया। तुहें का लागत बाटे बड़का भैया, हम तोहरे राखी बान्हब? हम केहू के न राखी बान्हब। हमें पता होते दोनों जने फर्क होइ गया त हम अइबे ना करित। अरे बान्ह द बहिनी, अबे आए हऊ। हम कहि दे, हम केहू के न राखी बान्हब। ई तो भइया बहिनी रिसियाए के भाग गई। अरे अपने सबके गलती आए भइया, आज राखी के दिनहे अपने सब का करे चूल्हा अलगे किहे है। अब चलत हई, आज मोटका क ओनही लतियाइत है, ओनही के कारण कुल भवा। हमहू चलत हई भइया, अब्बे देखा आज उनका कैसे लतियाइत है। अब जइहें आज मोटका राखी बान्हे, उनका हम लियाइ के जाब। जब हमार बहिन नाय राखी बान्हिस, त आज उनहू के ना जाए के बा।